ले भैया, का हम जाई खाना वाना बनाई। आ तोसी तबहिनो हम पानी मांगत है 1 घंटा, तू पानी ना दे सकत है तू? अरे तो गड़ही में नहात भैंस, सीरियल देखत मेहरारू कबो उठ ना सकती। वो अखिलेश भाई, ताहे लेखपाली वाली परीक्षा शुरू होगी का? हाँ यार, का बताई यार, परीक्षा मा जान ला नदिकाय गया, नदिकाय का भाई, जान ला मूड़े पाई गया हमरे पूरा। का यार झूठ बोले? झूठ ना बोलते, सही में यार। तोहरे यार मूड़े तो टोपी है। अरे यार, काहे मतलब बहुत जल्दी आई है भैया, तैयारी करे के पड़ता है, जान ला रात इतना पढ़त है, जान ला आँख झपत है हमारा पूरा। एक दवाई है, आँख तहार ना झपे। का यार, बतावा तो यार, हमका जल्दी कर ली। गर्लफ्रेंड के लगे फोन लगावा। हियाँ लेखपाली की तैयारी करते, तू बतावा था गर्लफ्रेंड लगे फोन लगा। मेहरारू गर्लफ्रेंड का कर हम, तू बतावा था हमका। मेहरारू है, तुहीं के लिए यहीं बगली बैठा हुआ ना, बढ़िया लाली लिपस्टिक लगाए रहा है, आँख ना झपे तहार। ओसी मा तैयारी होई है लेखपाली के? और का? चुप रहा यार, रुका रहा पहले। गांव की वह कौन सी ऐसी जमीन है जिसे लोग सरकारी के नाम से जानते हैं? कहो, इतना आसान क्वेश्चन आवत लेखपाली में यार। तो और का, ये सब तो होबे कर, तोका पता है का? और का? का होत बतावा? अरे यार, वो खंजर कहत हैं। खंजर ना, बंजर बोलत हिन ओका। अरे होई गयो है। आ, यह बता, बता, होई गयो है कहि के। किस जमीन को लेखपाल की टीम गांव की जमीन को इधर उधर कर देते हैं, उसे क्या बोलते हैं? कहो, यानी कि हम लेखपाली परीक्षा दे निकाल सके थे यार, इहो हमका पता है। तोका पता है? और का यार? का कहा देता वो कोई? ओका नसबंदी कहत हैं। पगलान है का यार तू? वहीं तो हम नहीं, मूड खराब है गाँव लगा तोका। इम न कहे तोका कहते कि पढ़ लिख ले होते, कुछ सहूर गुण होई हो तोहरे। अरे यार, तू मारत काहे है हमका? ओका नसबंदी ना, ओका चकबंदी बोलत ही यार। हो, ये बता, अगर टीका लगाए, वही लगाए लेब हम। आ यार, बता, बता तू। पढ़े कम ही, लिखे ज्यादा ही। ऊ, हाँ। कुछ देर हमका पढ़े दे करा, हमका बोला जिन यार, दिमाग जिन सटकावा हमारे। वह कौन सी जमीन है जो लेखपाल और प्रधान के बिना दूसरों के नाम नहीं होती? बताई? का बा, बतावा? सट्टा। हरामखोर। का बा? सट्टा ना बोलते हैं, ओका पट्टा बोलत हैं यार। ई जौन उथब चलत का मोटरिया पे? मोटरिया नहीं यार। हाँ। ई प्रधान और लेखपाल जौन जमीन रहा जाए, जैसे दूसरे के जेकर नाम कहें कि उ लिखत उखत है, ओका पट्टा बोलत हैं ने। अच्छा। यार तू भाई, तू भाग के जा, पहले पानी लेके आओ। कहाँ गए रहते इतना देर से? कहाँ गए रहे? वहीं तो रहे है। कहाँ वहीं रहा है? वहाँ यार हरी एक लगा बैठा रहे। भाग, पहले पानी लेके आओ। जात ही। मारे यार दिमाग माठा कर दे यार। अखिलेश, कहाँ गए इनके घर वाले यार? देख के घोरावत रहा है। अखिलेश, कहाँ बाटा हो? कहो अखिलेश। पगलान है का रे तै? का भा? हमरे बाबा के नाम काहे लेता तै नरेश, नरेश? अरे भाई, अखिलेश के बोलावत रहे हैं। अच्छा, हम कहे हमरे बाबा के नाम लेता। उ गोभी के पैसा दे आया है ना, जौन 10 किलो लगी रहा, 25 दहमा 250 रुपया होता, लावा द्या। अरे भाई, गोभी भी कुछ ना कहती, फरुआ है। हाँ यार, रड़ुआ तो वही, कौनो लड़की उड़की देखे का? अरे भाई, अगुवाई ना करावत ही, हमका कस्सी चाही। अरे यार, आज माठो ना मारा गया, लस्सी जुगाड़ तो होइन जात। अरे भाई, हमका लस्सी उस्सी ना कहती, फरुआ चाही, फरुआ। तो आंगनबाड़ी में जाबे, दरुआ लेके आए, बताओ तो हियाँ मिले। फरुआ चाही, खेत गोड़े के है, आलू लगावे के है। ई का बाटे? यार, ई गा यार, पानी लावे का करे लाग यार, ई एस न हो यार, के दुआरे यार उल्टा सीधा न बोलत हो ओकरे साथे ई। खेत गोड़े के ऐसे चलउबे? जा वहीं पिछवारे, हम आ गए, हम कहीं पैसा दे आए हैं। भूमि हेक्टेयर में 20। ओ अखिलेश। हाँ। फरुआ चाहत रहन यार। का करबे? आलू पेड़ी चढ़ावे के रहन। भाई यार, तू हमार चीज मांगे चला आवत है, तोरे घरे चीज हम ना पाई, तोरे माई से हमका फरुई दे दे, गेहूं के सिक्का बनावे का हो तो यार ऐसे नकार दी, लागत है कि हमरे घरे कुछ लइन ना जाती मैं मांग के। अरे यार, मतलब व्यवहार दोनों तरफ से चलत भैया, अगर हम तोका कौनो चीज दे दे तो हमहू तोहरे घरे जरूरत पड़ता चाहिए। सही है। तब फिर यार, ऐसे थोड़ी यार व्यवहार चलत आजकल यार। कुदार मार लइया मारी, ओके धारे मारी, हम टेढ़ कइ दिही। चला भाई, रहे दे फिर, और का। हाँ, और का भाई, अगर इस तरह व्यवहार हम तो ना चाहिए हमका। अना ले पनिया ला। तोका और कुछ ना मिला है यार? का और हेर ली बताओ, तुम लोटो रे ढनगावा सब जूठ के, कह हम धोए के ना लाउब तो कबरे। अरे जवन 20 मीटर अपन पाइप है नले वाला लाइके सीधा ही चला होते, मुँह में डाल देते हमरे। आधा दूर तक बिछाए तो, लेकिन लाइटिये चली गई, का करी? तू सब जने यार। ले भैया, का हम जाई खाना वाना बनाई। आ तोसी तब है ना, हम पानी मांगत है 1 घंटा, तू पानी ना मांग दे सकत है तू? अरे तो गड़ही में नहात भैंस, सीरियल देखत मेहरारू कबो उठ ना सकती। यहाँ हम तैयारी करते हैं, हम लेखपाली तैयारी करते हैं, गदेला खिलाई हम। कहो, इस तरह जाते खाना बनावे हम। इस तरह तैयारी तू ना कर पउबे। तो का करी भाई, कहाँ करी यार? अरे, एका खातिर बढ़िया सुनसान जगह चाहिए, जहाँ केहू आवे जाए ना भाई। कहाँ हम जाए तैयारी करे? अरे, जा कब्रिस्तान चला जा ना। पगला ना का बेटा है? हुआँ केहू ना आवत जात। बतावा यार, हम देखा माँ यार, पेपर मूड़े पाई, अब हमका गदेला दे दे खिलावे के, बताओ हम तैयारी करते। कौन डिश लगवाए है तू? अरे यार, जब शादी माँ भर रहा तब तो रिचार्ज वाला रहा, लेकिन अब है फ्री वाला है। कुछ दिन में उहो न रही जे तोरे पास। का बताए यार, अब जब लाग गा बहुत पछताते, अब का करी अब। रुक भैया, जिन परेशान करे यार। वह सीरियल देखबे कर, यहाँ पे कुछ न पउबे तू। का बताए भैया, खाना बनावत रही हैं, टीवी चल रहे, एक कहती एक, मतलब एक आँख खाना पर है, एक आँख का होती टीवी पर रहत, जान ले। अब तू परीक्षा निकाल लेबे हो लेखपाल वाला। अब देखा भैया, यार नहीं देखा, नहीं सब भरोसे देखा था, का करी यार, बैठा हम। इनके भरोसे है ना। अब का करी भैया, अगर इनका न खिलाए, खनवो न पाई हम। वो तो न पउबे हबे यार, और का। अब यार तैयारी कर दे, देखा यार प्रश्न आया है, लेखपाल जिस जमीन को नापते हैं उसका नाम क्या है? ये तो बहुत आसान है यार। का वा? गरीब। धक, ससुरनाथी। हाँ। जरीब बोला थी बे, जरीब। अच्छा यार। अरे यार भाई, यह जान ले, सीरियल देख देख पहले देखिए कि ब्लाउज कहाँ से कटिंग कितना भा है। और कई सब देखबे करते हैं। फिटिंग कितना भा है, धोती में कहाँ कहाँ कढ़ाई भा है, कहाँ कहाँ ऊ लगा है, सब बाकायदे देखत ही। हाँ। और कवन जौन रहत कवन क्रीम, कवन पाउडर, ये सब ना। हाँ, जौन एक्टर रही ओका देखिए भैया कि ये मतलब कौन कैसन सब पहिनाव उनका है। और ओकरे बाद सीधा फिर टारगेट मनसेधु के ऊपर जात है, आदमी के ऊपर जात है टारगेट। अच्छा, मतलब हमका चाही। हमका चाहिए भाई, महीना में 5000, 10,000 रुपया, ये ले क्या है? हमका चाही, चाहे जहाँ से। हाँ। हाँ यार, ये तो होता ही है अब। भैया का बताए, ऐसे एक बार तो हमारे रेलवे की परीक्षा छूट गए है। अरे यार, इन्हें सब ताई। इन्हीं ताई, इन्हें सब ताई ना, इन्हीं ताई यार। अच्छा। कहीं हमका ये चीज चाही। देखे भाई, ना तो इहो छोड़ दे तू। यार लखे तो यार बस करीब आ या सोचत तो है निकाल लेब, लेकिन हम कैसे निकाल लेब बतावा? जब गदेले खिलाउब हम पढ़ाई करी अपन लेखपाली के। तो वह तो कहा थी चला जा कतो। चली भैया देखी यार इनका दे चला भाई, मऊ चलते ही। रतिया हुच करब अउ का होए। तू अपने खेल ना सकता, इतना बड़ा हो गया है यार, हैं? अब वहाँ नहाए ने दूध वूध पे का चली देखी, दूध पिया जी।